ये क्या है? No, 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 no. हे दीदी, जौन वो दिन हमने रतिया में देखले रही है ना, वही ड्रोनवा वो उड़त बाटे, हमके देखत रहल वही। रतिया में देखे रही? हाँ। अच्छा, हो ड्रोन कैमरवा? हाँ, वही चप्पल और खुरपा हम फेंक के भागी। कहाँ री? अरे वही जहाँ उ लखत रहे हमके। तैके लखत रहा? हाँ, वही खेतवा में। ओकरे आँखों में का? नहीं, कैमरा बाय। अच्छा, मतलब कैमरवा तोरे ऊपर लगा रहा? हाँ, हाँ। तो कुल छोड़ छाड़ के आई है? तो का करी? अरे तहूँ बकचोदही, तो कम से कम खुरपिया लेके आवे चाहत रहा, खुरपिया कोनो चुरा ले कि नहीं? अरे क्यों ना चुराई, चलो देखाई। चल देखाओ, चल, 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 चल। अरे दीदी, अरे दीदी, यहीं रहा, यहीं, यहीं दीदी। कहाँ रहा रे? यहीं दीदी, यहीं। लेकिन हमरे तो कुछ ना लौकता। हम सही में कहा दीदी, यहीं हम देख ले आली है। बैठी बताई हम तके। उ रतिया के देखे रही ना, एकरे वजह से भय लागत रहा होई। नहीं दीदी, हम तो सही में देख ली, यही अबिन के उड़त रहल है, कहाँ चल गए लू? दिन में ना उड़त हो, रात में देखे रही, उ रात में उड़ावत है, दिन में ना उड़वते। पर हमके तो लौकत बेमतलब के बैठी रहे, खाना खा जात रहे, हाथ धोए के। सपना उपना देखत रहली का? यहाँ सोया रे, घास करे आ रहे। अरे दीदी, हम तो घास करता ली, उ आके हमके डरा कहाँ से सपना देखे लागी था? तो वही तो। अबे साले। कम संभार के चला करा। अरे भौजी, एक बात बताई तो है, जानथू? अरे मैया, हमर हाथ हो गए। अरे मैया, हथवा तोलबू का भौजी? ए भौजी। हाथो धरब जरूरी है? हाँ, तो इथे धले रहे ना। ए भौजी, एक बात बताई, और ठलुआइन तोहूँ बताई ना। हाँ। आज हम ना लाती का अपने थते थूता ले ना, एथे दान तू, दनोन का मला इथे आए, और हम नींदी में रहे दानू भौजी, आई हमले थता पल कहीं इथे ना, हमले थता पे इथे बैठा, और थता पल कहीं इथे उलाद की दांत रहा ना। चक्का लग रहा? नहीं, इतना उपल थे, और हम उहे थूता ले भौजी, हमले उपला थे, इथे हमार कपलवा या देखा, हमार कुल फालत की एकदम लई थे उल के दानू भौजी। ए भौजी, बहुत डर लागत है दानू। इतना लंबा जे फेंकक तोहार कपड़वा फाड़ देहे बा, उड़ा रहा तोहरे बीचे पर, तोहार बीचे वाला पार्ट ना लग गा, और तोहार कपड़ा अरे, अरे, वाला फाट गया। अले थनुआई नाई थमधत हूँ, बहुत तेज ई वाला, तू दुलवन लेकिन हाँ, बीचे पर उड़त रहा ना, हाँ। त बीचे वाला सामान ये बाकी ले क्यों? अले ता भौजी मत आतल थौ। उ ता है, उ ता उपलाई थे, इथे जात रहा ना, कपलवा हमार ना, उल के उहे फाट के ओकले पंखवा में, और उहे फालत के लेके उल के दानू। और ए भौजी, ई तहत ले बहुत डर लागत है ना, तू आदू थे ना, हम्मे तू अपने लदे थुताइल हुई ने, ताती हम्मे ने दुलोन का मला ना, नहीं त हमाल अपने बहिन बुलाने लगा सुतावा। अच्छा तू रह, ए थलुआइन, तू अपने लगे थुता। इतना मारन, इतना मारन मारम ना, तार दिमाग ठंडा हो जाई। ए थलुआइन, जान तू, बहुत तेज डर लागत, कहियो आए तोहू के इथा उठा ले जाए ना, तो तोहे जान तू दायब ताई दे, दानू। देखा दीदी, देखा, हम मेहरारू होके डराबे ना करी, और तू मना ही डरा, उससे भी कम दिमाग वाले डरात हैं। हाँ, सही कम बात। दिनात ना। पहले बोले सीखा। हाँ, वही, दैथे थलुआइन ना, तुहू बहुत बात केला हूँ, बहुत तेज आवत हैं। और हाँ, तोहार त बियाहवो ना भा, तोहार उठा ले जाइए ओनहन देती हैं त। दानू भौजी बात के लहू। जेकर बियाह ना भा तो का उठा ले जाते हैं। अले भौजी दान थू, इतक दगन है, ऐठन थुनात है ना, दोलवन काय मलवा आवत है न, तुआन ललकी दवन लहा थी, तो उन्हने उठा ले जाते हैं, थाथे थाथे थमाना उठा के ले जाते हैं। जौन कहत है ना, सब झूठे कहत है, समझा? अबे तोहरो तो बियाह ना भेल, तोहके ना उठा के ले गए ने। अच्छा हाँ, थलुआइन। तबे हम्मे थलवा उठावे आइल ह का, हमार कपड़वा फाट के तबे हम्मे ना उठाए पाए। तू वजन पड़ गया। हाँ भौजी। अरे, मार, सही में, सही में। पागल, पागल, पागल है का एकदम? हम्मे ता तलक दौनी दिन आ दुल्हन का मला तोहे तब के उठाए के ले जाए, वही दिन तब तोहे थमत में आए तोहे तब ते। हम्मे ता तलक हम दात है, हम त थलुआइन तोहे तहत है बत के लहू, नहीं त अगल बाई तान थाई के तय मला उठाए न, त तोहे लेके तला दाए न, तू अपने धले अबे साले। आए ना पाई। इतना बड़ा ड्रोन कैमरा, उ कैसे ओकर उठा ले जाए? हाँ? उठाए ले जात हैं। उन्हन के दम तू बच के रह, हमरे खातिर हमार दीदी है। तू जा। तू थबे बैठ के का करत हऊ? उ घास करे यार। अच्छा, हाँ, तो वही देखी ना। हाँ दीदी, हम कहत नहीं, हम देख ली है। ताव दे तू है। अरे, उ है जो तू कहत है, ड्रोन कैमरा। हाँ, लीलाम, लीलाम, तू दे तू है। हाँ। उ रात एक भय वाला रहा होय तोर। तब धूत माना तब तू तब अब भादा यही दिन बैठा। अरे बाप रे, ड्रोन कैमरा आ गया। अरे बाप रे। अरे दीदी, तो पागल है कितना रे का? पक्कान हाव। एक काम कर, ते खुरपी और आपन हाव चप्पल उठाओ, चल। चल। अभी मजा आएगा ना भिड़ू। राम, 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 राम। राम, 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 राम। राम, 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 राम। अरे मियाँ, ओए, ओए। हेलो। मुझे जाने दो। मुझे जाने दो। मेरी माँ मेरा इंतजार कर रही है। घाम लगत हउवे, बहुते घाम लगत हउवे। उतनी गर्मी बाटे ना। घाम लागत हो, छावा तो रे। अरे दीदी, का बताई, देखत ना हो कितना तेज घाम भयल हो। घाम भा हो जहाँ पेड़ ना नुहा। अब एक काम कर, इही लागे जब हम सब आगे घास रख के आई ना, हाँ। नेसुआ पे, इही लागे चल बाल लेवा हो। अरे दीदी, लाइट है, जब पंखा जाई तब बाल लेब, अभी ना, बहुत गर्मी। अभी नहीं, नहीं, हम धराए दे, फटाफट से खींच ले। अब लाइट आई तब बाल आ जाए दीदी। लइटिया है, तब तक ले खाना बनावे के जाए, और खाना बनावे तुरंत अरे राम रे। अरे तो ननिया खड़ा है का रे? अरे बाप रे, हम साइकिल हुई छोड़ के भाग के आए हैं। अरे सरवा, कैमरवा ऐसे ही आए सरवा, हमें ताकत रहा। ओकरे बाद हमार गांड फटी, हम तुरंत ही साइकिल छोड़ के भागी। एक काम कर, तो नन्हा तुरंत घरे में चला एकदम, और अब बाहर निकला जिन, कैमरा बहुत तेज एकदम सरवा आवता चारों तरफ। और लेकिन तोहरे गोड़वा में तो घाव लगा रहा, तू मिजवावत रहा ना, कैसे दौड़त के आया है? अरे, मतलब ठीक होइ गया। और हाँ, हे सिकड़ी उकड़ी और तई का पहिने है, कुल निकाल के और हे काने ओने में कुल मिला निकाल के धइ। हाँ? इहे देखत रहा होय। एक काम करा, कुल दा हम्मे, हम पहिन ले। तू एको भी पहिना। अरे, हम यहाँ अंदर कइ लेत हई। और एक काम कर, कुल मिला तुरंत एकदम घरे में निकाल, निकाल आपन, आपन गहना धरा तुरंत एकदम। नहीं तू देखत ना, देखे के बाद तुरंत ही आए, आए के बाद तुरंत ही ऐसे नोचे और लेके चला जाए। और घरे में जितना सामान होए, कुल मिला ने एक काम करा, धरती खोद के गाड़ा। और ये बहुत तेज चारों तरफ अबहीं तक सुने रहे, आज देखो तक लो देखो दीदी, ने। हम कहत अरे रहले ना बाप रे। सब। एक काम कर, हम जाई का बहका के बुढ़ाऊ के कहलो रे का तू चैन, मतलब लॉकेट के पहने निखे सिकड़ी कुल बहका के निकलवा ले। का? अरे हाँ बुढ़ऊ, गटइया काट लेथन जे पहिने बा। एक काम कर, फट से निकाला, फट से निकाल। हाँ, हाँ, निकाल, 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 निकाल। हाँ, दीदी। निकाल। निकाल। हाँ, हम जाते फरसा लेके आवत है ने। ए, हम फरसा लेके आवत है, तुरंत गहना हाँ, कुल इकट्ठा कर, बोल जाई। इकट्ठा कर, चको, चको, अरे नहीं, एके रहे दे, हम फरसा लेके आई पहले, फरसा लेके आवत है तुरंत, हाँ। ई फरसवा का होई? पागल होई गई। ई फरसवा का होई रे? खन्ने खातिर, गाड़े खातिर होई में कुल। एक त कौनो गहना गुरिया बनवाए ना, ना बियाहे शादी में चढ़ाए त गड़िया को घंटा। भाई तो देखत हूँ। दिमाग के एक पैसा ना, फरसा धड़ के चला गहना नहीं। बुढ़वा गर्मी में एकदम पागल हो गया। एक गहने ना बियाह चढ़ा रहे हैं, और ये गहना आज तक बनवाए ना, का गड़ी सिकड़ी चांदी के? तो भाई तो। एक काम कर, हमने चल तुरंत कोई बाल लेवा होई, और नहीं तो रात को कोई ना बुला पाए। अरे दीदी। भौजी, लेगा, लेगा ना, काट के लेगा ना। जैसे कुल्ला करे बैठे थे, मुलुठवा देख ले, डब्बा छोड़ के भागे, कुल्ला ना कइ पाए। का बताए, कुल्ला बहुत चपंद लगा बाटे अब। हम तो कहे हा कि कुछ हमार जना फायदा भा हा कि तोहार लेगा, बियाह शादी होए ना, लड़का बच्चा होइहैं ना, तू अकेल के अकेले रह जाबा। लेकिन डिब्बा मतलब धइ के आया, कुल्ला करे गे रहा। और कौन रहा? मुनोचवा, मुनोचवा, लुकुर लुकुर सार बत्ती बरत बा। अरे, उ मुनोचवा ना रहा। उ ड्रोन कैमरा रहा। मुनोचवा ना। भौजी, अब कुल्लवा हम कहाँ करी? घरवा में। चल, फरसा लेके आई है तुरंते ना, केवाड़ी खोल, उहिम चल, तुरंते खोदी। बतावा, इहे तहारी दू ठे चावल की सिकड़ी, जाबा इतना बड़ा फरसा लेके, उहिम गड़बा, ई मिलबो न का, जौन दुड़बा नहीं हो न मिले। ए भौजी, यार, कुल्ला जाकर गड़िया का कुल्ला फेंकने का हमारी। पगलाई है का? अरे बतावा, बियाह भरा, बियाह को चढ़ाए रहा। अरे जवन ई कुल पहिने है या, और ए तहु निकाल अपन तुरंते चल, और ए तुरंत। का रे? का ई देखत है? अब अरे बुढ़ऊ, तहार लुंगिया छूट गई। व्यवस्था करते ना है। अरे बाप रे, डर के नाते थरवा लुंगिया नाई संभरता। कुल्ला करे करे मुनोचवा देखे भाग गया, कुल्ला ना करे पर डब्बा हमार भी छूट गया। और हमरे कुल्ला बहुत तेज लागो। कर मुनोचवा आई का? अरे सरवा का। अरे बाप रे बाप, अब तो संसार बचे ना। अरे बाप रे। ड्रोन कैमरा कहा थे मुँह नचवा। करे सारे पागल है का? हैं? अरे मुँह नचवा लुपुर लुपुर बतिया बार खेलत है ना। एक काम करा, एक काम करा। बत्ती बराइले। जैसे पोजीशन में बैठे कुल्ला खराब, अब तैसे सरवा दिखा। हमार गाल फटी अब। ए पतोहिया, एक काम कर, चल एक ओरी ना खोद के हम संडास बनाइ देत हई, उही कुल मिला जइहें हगिहें, और एक ओरी का कही जात है, खोद देत हई गड़हा। केवड़िया खोली? आय? हाँ, केवाड़ी खोद चल। एक काम करा, जहाँ तोहर बाऊ सुतत हैं खटिया पे, वही खटिया के नीचे हागा करा, दुनू जने बाप पूत, और ऊपर सुता करा। बाऊ गन्हाए उहे, हाँ? ना गन्हाए, मच्छरों लगी है। एक काम कर, जौने में भैंस बन्हात है, वही घर में चल। चल, आओ गड़हा खोदी बच्ची, कुल्ला करे बिना पहले व्यवस्था बनाई। ए पतोहिया, तै देख जगह जहाँ। गोरू हम ना बान्हब, तू ही जाबो बान्हे। भैंस गोरू बात छोड़ पहले, पहले तै एक टंकी निकाल बढ़िया से स्टील वाली। अरे दिमाग खराब है। अरे उहिम गहना गुरिया अपन रख और आवत है गाड़त है। गहना गुरिया आवत है। जा, जा, जा। ई बुढ़वा बकचोद का, ई दूर चांदी के सिकड़ी जइहे, मतलब टंकी। एक काम कर। अरे ए पतो अरे बुढ़वा। ये बतावा, ये बतावा, चांदी के सिकड़िया दो ठे और एक ही आपन लकेटिया, एक ही माल लकेटिया और एक ही काने में के धरबा टंकी में। अरे तो गेहूं चावल ना है, वो गाड़ के नीचे ढक्कन लगाए दे ऊपर से, जानी? और ये कहत रहे फटाफट कुल जौन बोरी में तुरंत ओम्मा भर, हम जाते ओम्मा गड़हा खोद के आवत है। हाँ, आवत है। दिमाग खराब करे है। ई बुढ़वा पगला गया बा। तो चल, पहले कोरबा। चल, कुल दुनिया छोड़। बाबू, उठा काहे ना? तू भाग जा, तू। अरे, ई गरहे कहा थे ने, करे, जौन गेहुआ हुआ हो, ओके कहाँ गाड़ी जाए? पहले कुल्ला करे व्यवस्था बनाओ, ओकरे बाद। हाँ, एहरिया सुन, जवन टंकी जितनी बड़ी बड़ी हो, उतने बड़ा बड़ा गड़हा, तुरंते चल के पतोहियो, तो ये ना सुनत है, ना ओकर बहिनिये सुनता, हमने काम ही करे खोए, काहे से हमहू देखे, तहू देखे है। तुरंत चल के गड़हा खोद के और टंकी बराबर उही में धई के ढक्कन ऊपर से लगा देवा जाए। ड्रोन कैमरा है, आरी बगले देख के चला जाए, कुछ पाए न। जाने? यहाँ कुल्ला करे व्यवस्था बनाए के बाद तब गेहूं चाउर रखाए। तोहरे बहुत तेज लगा हो का? बहुत तेज बाबू, बर्दाश्त ना होता। एक काम कर बच्ची ने, हम जाते करे। भैंसिया कहाँ बांधे है? रुक सारे, पहले भैंसिया कहाँ बांधे है? भैंसिया खेतवा में चरत बाटे। ए बच्ची, चल, एक काम कर, हम तय चली भैंसिया छोड़ के लियावा जाए, तब कुल्ला करे। हम कुल्ला पहले कर। अरे तहू चल, उही छोरे आए और तय उही कुल्ला कर ले, है ना? कहाँ? चल, उही खेतवा में। खेतवा आए, उही आए। नहीं, नहीं, आओ, चल सारे, जाने। पहले हमें हाथ ले जा। करे सारे हग दे चड्ढिया में रे। करे सरवा हग दे। एक काम कर, उठ, जो, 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 जो सारे, जो पहले नाली पर से धोई का, जो। सरवा हग दे चड्ढिया में। कतौ तो हव ना। ए भगवान, चलत ही गड़हा खोद ले पहिले, ताकि हमें बहरे न जाए कोई, नहीं ते करे नहीं चड्ढी में हमहू हग देब। ए बाबू, ते पानी लेके आवा। का? पानी। सरवा वहाँ काट नहीं पानी मांगत है। अरे हौदी में धोइ ले, हौदी में। ए बाबू। हौदी में। अब हम ही खोदब और यही का कही जात है, हगब खोद के।